बहिनी, का भा? अरे चटकीला जिज्जी, बड़की जिज्जी की यहाँ दुल्हनिया देखे नहीं चलबू? बड़की जिज्जी तो इतना बखान करत हिन, इतना बखान करत हिन, कहत हिन हमरे दुल्हनिया जैसे कि रूपवती गुणवती केहू नाई है, कौनो दुल्हनिया गाँव ना आई हो। तो चलो देखी आवा जा, कौन ऐसे रूप बा, कितना विश्व के सुंदरी ही, आ कौन गुण बा, तनी देखी आवा जा हमर उनके दुल्हनिया के। हाँ, चले तो बा हो ललका बहिनी दुल्हनिया देखे, आ चलो देखी आवा जा तब। अरे बड़की जिज्जी, दुल्हनिया तो बहुत सुंदर पाई हो। आ तब का हो ललका बहिनी, बहुत ढेर खोज के लाए हन पतुआ, लाखों में एक पतुआ पाए हैं ना हम। हाँ जिज्जी सही, उ तो देखाते हैं। आ कहो बड़की जिज्जी, पतोहिया तोहार कुछ पढ़े लिखे बा कि नाई? अरे जाओ दखिनहा बहिनी, हमार पतोहिया जितना पढ़े ही उतना गौवा में केहू नहीं पढ़े लिखे हुए। पूरे हो बड़की जिज्जी। और का हो ललका बहिनी, हमार पतोहिया लल्ललबी करे बा। लल्ललबी? बड़की जिज्जी, ई कौन पढ़ाई हुआ था? अब का कहथिन बहिनी, हमरे अइबे नहीं करत कहे, वह जौन डॉक्टरिया वाली पढ़ाई पढ़े थिन वह। अच्छा अच्छा, अब समझन बड़की जिज्जी, डॉक्टरी पढ़े बा तोहार पतोहिया। और का दखिनहा बहिनी, अब देखा, ई गौवा में कुछ दिन में अस्पताल बनवाई, हमार पतोहिया क्लिनिक चलाई। अब तो बहुत बढ़िया रही बड़की जिज्जी, ई गौवा में सुई दवाई हो जाई। हाँ, बड़की जिज्जी के पेटवा तो बहुत खराब होता है ना, तो सेहत में दवाई मिल जाई। तो कहो बड़की जिज्जी, पतोहिया खाली पढ़ाइए किए है कि खाना पानी बनावे जाने थी? अरे जा ललका बहिनी, काहे ने बनावे जानत हुई? जानत तो हइये हुई, इतना पढ़े ही तो खबो बनावे तो जानत हुई। जिज्जी, इतना जब पढ़े ही तोहार पतोहिया, तब तो पिज्जा, बर्गर, डोसा कुल बनाई लेत हुई। हाँ हाँ दखिनहा, कुल बनाई लेत ही हमार पतोहिया। गोगा बसंती ना आई, ओकरे कुल आवत है। यह चाहबे करी हो बड़की जिज्जी, कुल ढंग सहूर रहे, यही बढ़िया पतोहन के यह कुल तो गुण हुए। हाँ, ढंगो सहूर रहे, अब बूढ़ के सेवा पानी करे, तो जान ला बढ़ियन पतोह है ना। और काहे नहीं ललका बहिनी करी हमार पतोहिया, हमार पतोहिया हमार सेवा तो खूब करी। एका हम लाखों में की एक ठो बिछि के लाहन पतोह, तो हमार सेवा नहीं करी तो। अरे दुल्हन, हमरे सब इतना पूछी जाते था, बुरा ना माने, नहीं मनी मनी गरियाओ ही। तब बहिनी इतना पढ़ी लिखी हो तो गाना वाना तो जानते होबू। हाँ हाँ आंटी जी, मुझे आता है गाना गाने को। हाँ तो तनी सुनाओ तू दुल्हन एक आध ठो गाना। हाँ हमरे निहा यह रिवाज है, नई नई पतोह आवत है तो गाना सुना जात है हमरे पतोह के मुँह से। अरे ये ललका बहिनी, हमरे पतोहिया कैसे वैसे समझे हू? गाना तो एक से एक जानत हुई हमार पतोहिया। अब्बा जौन मेर गाना सुनाई कि हक्का बक्का रह जाबू सब जनी। अच्छा सुनाओ हो दुल्हन सुनाओ, हमरो सुन ले तहार गाना। मैं हूँ बहू नई नबेली, और मैं हूँ बहू नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। घर में आई हूँ सासू माँ नानी याद दिला दूंगी। घर में आई हूँ सासू माँ नानी याद दिला दूंगी। अरे मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। अरे आया है, अरे आया है बहुओं का जमाना, वरना सबको सबक सिखा दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल चला दूंगी। ओ मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल चला दूंगी। अरे सास को दूंगी ठंडा पानी, हाँ, सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिला दूंगी। सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिला दूंगी। मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। ओ भन्ने मैं तो खाऊं पूरी कचौड़ी, तुमको रोटी बना दूंगी। मैं तो खाऊं पूरी कचौड़ी, तुमको रोटी बना दूंगी। अरे सास को दूंगी बासी रोटी, चटनी उस पे लगा दूंगी। सास को दूंगी बासी रोटी, चटनी उस पे लगा दूंगी। मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। ओ बन्ने मैं तो घूमूं मोटर गाड़ी, तुमको बाइक दिला दूंगी। मैं तो घूमूं मोटर गाड़ी, तुमको बाइक दिला दूंगी। अरे सास को दूंगी टूटी साइकिल, है, सास को दूंगी टूटी साइकिल, धक्का उस पे लगा दूंगी। सास को दूंगी टूटी साइकिल, धक्का उस पे लगा दूंगी। मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। आहि रे मोरे मैया, सही में हो बड़की जिज्जी, बहुत वीआईपी पतोह लाई हो तू। तब का हो ललका जिज्जी, गौवा भर में यस पतोह नाई होइहैं केहू के। चाहे दिया बाती लइके हेरो तो नाई मिलिहैं यस पतोह। अरे वाह दुलहिन वाह, बहुत बढ़िया गाना गाई, बहुत बढ़िया। अरे जा चटकीला बहिनी, खाली गाना ऐसे गावत करिहैं थोड़ो ना वैसे। आहा, ये बा बड़की जिज्जी। अच्छा ये दुलहिन, ये गाना तो बहुत बढ़िया बढ़िया गावत है, एक ठो और सुना दो तो। ठीक है आंटी जी, आप कह रही हैं तो सुना दे रही हूँ एक और। हाँ हाँ दुलहिन, सुनाओ सुनाओ। मैं हूँ पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। अरे मैं हूँ पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। सास कहे बहू बर्तन माजो, बर्तन माजी मम्मी जी। अरे सास कहे बहू बर्तन माजो, बर्तन माजी मम्मी जी। बर्तन माजी हाथ में काला काला पड़ गए मम्मी जी। मैं हूँ पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। सास कहे बहू झाड़ू लगा दो, हाय सास कहे बहू झाड़ू लगा दो, झाड़ू लगाई मम्मी जी। झाड़ू लगाई मेरी कमर लचक गई मम्मी जी। मैं हूँ पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं हूँ पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सास कहे बहू पैर दबाओ, पैर दबाई मम्मी जी। पैर दबा के गला दबा दी, छुट्टी मिल गई मम्मी जी। मैं हूँ इंग्लिश पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं हूँ इंग्लिश पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। गजब के गाना गाई हो दुलहिन, गजब के। राम दे बताई था दुलहिन, बहुत गजब गाना गावत ही तू। एकदम से हिला के धई दिउ सबके हिलाई के। आंटी जी और सुनाऊँ क्या गाना? अरे नाही दुलहिन नाही, रहे दे, और ना सुना, नहीं तोहरे बूढ़ा खांस अटैक आ जाई। अरे का हो बड़की जिज्जी, इतना हैरान काहे होई गई? इतना बढ़िया तो पतोह पाई हो लाखों में एक, तब्बो कान काहे मुँह बाई हो? दिया हमार ना जारो ललका। अरे जाओ बड़की जिज्जी, तू तो नाराज होई गई। अरे बड़की जिज्जी, इतना टेंशन ना लिया तू, पतोहिया तहार नीक ही, बढ़िया नहीं, गुणवान बा, संस्कारवान बा, विद्वान बा। और का बताई बड़की जिज्जी, बहुत मजेदार ही पतोहिया तोहार। इन्हरे भतरा काटे, हमार पतोह देखे आए कि हमार मजाक उड़ाए आए हैं। अच्छा जीजी, मुँह देखावा को वही धई दिया है साड़ी वाड़ी, अब हमरे चली था अपने अपने घरे। हाँ जीजी, हाँ, अब हमरे सब चली, बहुत देर होई है। हाँ जीजी, अब तो दुल्हनिया आई गई, अब तो रोज आना जाना लगले रही। इन्हरे भतार काटे, हमरे पतोहिया का और भड़काए दिया और बिगड़ जाई पतोहिया हमार।